मुर्गा खाए के बाद ना, हाँ, चले हुए हग आए हुए। हाँ, सही कहता है। हगे के बाद जानता है, पूरा मुर्गा निकल जाए। निकल जाए। पूरा निकल जाए, ओकरे बाद नहाए उठे। हाँ। ठीक बा? नहाए के बाद सरसों के तेल लगाए उठे। लगाए उठे। सरसों के तेल लगाए के बाद पूरा पाप धोए उठे। हर हर महादेव, जय भोलेनाथ। बम बम महादेव, बम बम महादेव, जय हो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ला लड़कियों, प्रसाद ला, ला, ला प्रसाद ला, ला भैया प्रसाद ला, ला, ला। अच्छा, ई बताओ जा, हमरे मोटुआ पतलुआ कतौ देखा है? ए मोटुआ पतलुआ, आओ प्रसादवा लाई ले। का बाबू? अरे कब से बुलावत है, तू सब कहाँ रहला? ला प्रसाद ला, प्रसाद ला। सुना मोटू और पतलू, कान खोल के सुन ला आज। सुरती, सुपारी, बीड़ी, गांजा, दारू सब बंद रहे एक महीने तक। काहे बाबू? काहे बाबू? अब एक महीने सावन भर ई सब कुछ खाई न जाए, ठीक बा? शाकाहारी खाना खात जाए, ठीक बा? ओकरे बाद ई गोस मच्छी जिन खाए, एक महीने तक बेरावे के पड़े। सही कहता बाबू। जैसे बाबू, एक महीने कहता, गुटखा, पान, सुपारी, सुरती, सुपारी सब बंद रहे। हाँ, बंद रहे। वैसे हम कहत ही एक महीने कह देता, हम काम बंद कर देत और बैठ के आराम से खा जाइत हमसे। हाँ पतलू भैया सही कहता है, पतलू भैया सही कहता है, बंद कर दे काम। जवन लात मारब साले ना, अबे अपने नानी कोरा में जाके गिर जा। भाग तू ना सारे काम कर जा, भाग यहीं से। कहो मोटू, एक महीने सुरती, सुपारी, पान, गुटखा, दारू से रह लेबा? रह परबे करे एक महीने, कैसे कैसे एक महीने रह लेब, ओकरे बाद खाए फिर शुरू कर देब। चला ठीक मोटू, एक महीने कैसे कैसे रह उठे, हाँ? और का, एक महीने कैसे कैसे पार कर ले, ओकरे बाद खाए फिर शुरू। कहो पतलू भैया, बहुत खाए के मन कहत बा। का खाए के मन कहत मेरे मोटुए? का कहत है, सुरती खाए के मन कहत बा? बाबू एक महीने रोके हैं, कारण सावन भर सुरती खाब पाप बाटई, एक महीने जिन खा। अरे पतलू भैया, रिच के, सिर्फ रिच के। रिच के? हाँ। नाय रच्चो जिन खा, नाय बाबू वही ना, बाबू मरबू करी। मान ये ने, ये केहू बा ना, केहू बा ना। रिच के सिर्फ का बस। पतलू भैया, तू बनवा, हम देखत हई। बाबू वही हम तोका बताओ। ठीक बा, हम बनोत हई, हाँ। देखे रहा। सावन के पावन मूर्ति में, गजवा मिलावत आई सुरती में, लीन भइल शिव जी के मूर्ति में। सावन के पावन मुहूर्ति में, गजवा मिला के पिए सुरती में। सावन के पावन मुहूर्ति में, गजवा मिला के पिए सुरती में, सुरती में, सुरती में, भाई सुरती में, सुरती में। ला, ला खा बाबू, आवे ना पावे, ठीक बा? हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हाँ, ओ मोटू पतलू, ये तू सब का करता है? कुछ ना, कुछ ना। अरे, तोनन का खाए है? का बाबू? का खाए तोनन? कुछ ना बाबू, कुछ ना बाबू, जानता? मार से खाए के मन कहत रहा सुरती। हाँ। सुरती सावन में रोके रहे, तोका सब एक महीने सुरती ना खाए के तब। अरे सुना बाबू, सुरती बना के रहा तू ना, यही नाते हमसे नेक पाती तोर खाए, नेक पाती। हाँ बाबू। मोटू पतलू, दोनों जने चला जा खेते में, धान के खेते में दवाई डाई आवा। बाबू, तू कहता सावन में पाप नाहीं करे के चाही, तू हमसे तो खुदे पाप करावता। कहता जा धाने में दवाई डाई आवा, और जौन ओमन कीड़ा रही कुल मर जाइए। जानता मोटू, बाबू कहता ना दवाई डाई आवा, कीड़े मर जाए, कीड़े पूरे मर जाए। नाही बाबू नाही, इतना बड़ा पाप कइके हम खेते में, धान के खेते में दवाई डाल के कीड़ा ना मारब। नहीं बाबू, नहीं। हाँ बाबू, कीड़े ना मारब, कीड़े ना मारब, कीड़े ना मारब, कीड़े ना मारब। मारब सारे जवन लपोटा ना, जाए खेते में, जाए कोई धान के खेते में डायरेक्ट ही गिरबा तू सब सारे। जा दोनों मिले जल्दी जा, हम जाते रामायण कहाई। जे जल्दी से दवाई डाल के आए। कहो मोटू, आज सावन लागे 10 रोज होइगे, हमार खाए के मन कहत बा। का हो? मुर्गा खाए के मन कहत, मुर्गा। जानता पतलू भैया? बाबू सुनिहैं ने गँड़िया में डंडा पेल देइहैं। का कहता? बाबू सुनिहैं गँड़िया में डंडा पेल देइहैं। का कह रहन बाबू? कह रहन सावन में शाकाहारी खा, और तू जाता है मांसाहारी खाए, मांसाहारी न खा बाबा। जानता ही मोटू, जानता ही सावन भर नाहीं खाए के चाही। हाँ। लेकिन मन है मानत नाहीं ने। अरे तोहार कैसन मन है जवन नाहीं मानत बा? अब हाँ जवन लपोटा मारब ना, गाल ताल लाल हो जाए। तब वो दिन तार सुरती खाए के मन कहेस, तब तो बहुत खाई लिए। अब हमरे नाहीं कहता कि नाहीं खाई जाए, खाए के चाही। एक बात कही पतलू भैया। हाँ मोटू बतावा। मुर्गवा हमरा बहुत खाए मन कहत रहा। तब खाए मन कहत ना, तो जा लेके आवा। लेकिन हम ये डरात हई, बाबू सुन लेइहीं तो मारिहैं बहुत। तू बाबू के जिन डरा, तू बाबू के जिन डरा, तू जा लेके आवा, तो ओका हम उपाय बतावत हई। अगर बाबू अइहैं, देखबो करिहैं ने, हाँ। तब उनका बताई देबै कि कटहरे की सब्जी बनवत हई। हाँ। वही चला पाई पे बन जाए। वही बाबू जल्दी अबो न करिहैं। चला ठीक बा। हाँ, तू जा लेके आवा, वही चला पाई पे हम लकड़ी उकड़ी व्यवस्था करत हई, हाँ? तब बाबू अइहैं, तब बताई देबै, कटहरे की सब्जी बनवत हई। सही कहता पतलू भैया, बाबू पूछिहैं, कह देब कटहरे सब्जी बनाई खाए रहे। हाँ, और एक बात और जान ला। हाँ। मुर्गा खाए के बाद ना, हाँ। चले हुए हग आए हुए। हाँ, सही कहता है। हगे के बाद जानता है, पूरा मुर्गा निकल जाए। निकल जाए। पूरा निकल जाए, ओकरे बाद नहाए उठे। हाँ। ठीक बा? नहाए के बाद सरसों के तेल लगाए उठे। लगाए उठे। सरसों के तेल लगाए के बाद पूरा पाप धोए उठे। हाँ, पतलू भैया सही कहता, सही कहता। हाँ। जैसे तू पातर कहा, वैसे तार पातर दिमाग में हुआ है। हाँ, जानता है ना, सही बा। तू जा 1 किलो मुर्गा लेके आवा, ओकरे बाद चला बनाई जाए। और का? हाँ, जा जल्दी तू। बस, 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 मोटू जिन, अब जिन लगावा। एक ही लगाई दे, एक ही लगाई दे, भराई। अरे, चुन निचकान में खाली पनिया सुखाई जाए बस। हाँ। ओकरे बाद निकाल खाई जाए। हाँ, हाँ, पनिया हल्दी हल्दी सुखाई लाई दा। अरे भाई, जर जाए पनिया, एकदम जर जाए, काउ खाबा तब? भराई दे, भराई दे। एक काम करा, देखी। हाँ हो, हाँ। हे, चुर की बा, एकदम चुर की बा। हाँ, महकत बहुत महकत। अरे, महके ना, 10 रोज के बाद खात हा, महकत है ये, हाँ, हमका के ना है। एक काम करा, जैसे जैसे बताए, खाए लिए, वैसे कह दिए, ठीक बा? हाँ। एक काम करा, तेरा जुड़ाई दे, जुड़ाई दे। जुड़ाई दे, जुड़ाई दे। इन्हें मोटुआ पतलुआ जब देखी तब कतौ से आई थे ना, दुआरे मोहारे देखइहैं इन्हें। पानी दाना रख दे, दे पी ले। आ जाए दे, छोड़ा ना आई हैं तो जाते ही खाना पीने खाए के आई नहीं। रह जाए का ना देखी धनो वनो में तो आई नहीं, आई हैं इनको लिलगा सिलगा। यही रे धनो में देखी आई। चुर की बात है, निकाल, निकाल जाए, हाँ? और का? हाँ, निकाला, ओकरे बाद खाई जाए। जानता है? अरे मोटुआ पतलुआ। का बाबू? तोहर कैसे यही आग बारे है? अरे बाबू, जड़ात रही ने, सेखत रहे। अरे गर्मी में ससुर तू जड़ात रहा? जौन डंडा मार दे, मैं तो ठंडी छोड़ भाग गया। अरे बाबू जानता, हम बताओ तई, अब ये खातिर बार रहे हैं, बाल बोजत रहे, बाल। ससुर, बाल तो कहिए बेच ली खेत में से, कहाँ बाल ही रही है? अरे बाबू, हम बताओ तई, यही खातिर बारे रहे ना, जौन लील गाँव खेतों में आवत है, उन्होंने भाग गया। ए बाबू, हम बताओ तई, हम बताओ तई, अगदी यही खातिर बार रहे ना, जौने सुअरिये जौन आवत है ना, वही लखे के रहते अगिया बार रहे। अब है तोहका सब जवन खड़े लात मारब ने, अब है तोहर सब गड़िए कचिए निकल जाए। पहेलिए जिन बुझाओ जा। एका बताओ का में बाय में, सही से बताओ का बाय में। ए बाबू जानता है, तू कह रहा सावन में मुर्गा मुर्गा उर्गा ना बनवे के चाही ने? हाँ, हाँ, सही। हम सही लइ आई कटारी सब्जी बनाई, कटारी सब्जी। अरे रे, महकत बहुत तेज बा। कटहर की सब्जी बहुत पसंद बा। निकाल, निकाल, जल्दी, जल्दी निकाल, मऊ खा ली। नहीं बाबू, नहीं बाबू, नहीं, तू जिन खा, या हम अपनों से बड़े बनाई। हाँ। कटहर की सब्जी। रिच बनाए। कटहर की सब्जी जानता, सावन बहुत पसंद बा, हम हाथ धोई ली, अब तुरंत ही निकाल, तुरंत निकाल। नहीं बाबू, तू एक दिन खा। अरे बाबू, चप्पल ऊपर पहन के हाँ, बनाए, तो पिया दे, बेदरम हो जाए। अच्छा, खाब, लेकिन खाब, कोनो दिक्कत नहीं है, बरत के हम खा लेबे, तब। देखा बाबू, ई कटारे सब्जी यहाँ जानता है। लेकिन जो कटारो देस ना, उ कहेस कटारे का बनाया। अच्छा। जानता? बनाया, ओकरे बाद एक खाया। अच्छा, अच्छा। खाए के बाद जाए के हग दी। क्यों रे? हैं? हग के बाद जाए के नहाए लिए। ठीक? नहाए के बाद सरसों के तेल लगा लिए। फ्रेश हो जाए। फ्रेश हो जाए। हाँ, अरे कुल तो ठीक बा राजी, ये कवन उपाय है? तू कटारी सब्जी बराबर खात रहे, इस केहू ना समझाए समय। अरे बाबू जानता है, ये कटारो बादी आए, बादी आए, बवासीर उबार दे, अगर न करबे। अरे बवासीर के बहुत डराई, बहुत डराई थे, सही बा। लेकिन लावा खाई ले भाई, ओकरे जब जाओ हगी आओ, फिर नहाई ले भाई। हाँ ठीक, ठीक। तेल लगाई ले। हाँ, हाँ, तेल लगाई ले। बैठे, बैठे, बैठे खा। चलो, चलो, बैठो, बैठो।